अब आज गए उहाँ अंगूठा लगावे, हमार राशन कार्ड कट गए। ए भैया, सुना, घरे में कट गए रहा। ए भैया, सुना। का भा? आई बैठे। बैठ गए। कहाँ गए रहे? अरे गए रहे कोटेदार की, हमारे घर सबके राशनवा ही कट गई, उठौआ। अरे भैया, हमरो कट गया बा। का करी अब, तहरो कट गई? हमरो कट गया बा, हम काल गए रहे ना प्रधान के, कोटेदार की है, तो हमरो कट गया। अब चाचे प्रधान के लगे। प्रधान लगे, सुना पहले कैसे तार 4 दिन नहीं देन करस ना। कहाँ कट गया बा? चली का प्रधान शिकायत करी? हम जात है प्रधान के लगे। ते चला, हम वही लगे चली ने। चला, चला, हम प्रधान के लगे चला। काहे मार राशन कार्ड बताओ, वैसे जियत खात है। और का? और रसने कटवाई दिहे। हाँ, चला, जल्दी, जल्दी। जहाँ पैसा ज्यादा पावे, उठे कटवाई दिहे मार। और का? चल देखी तो। चला पूछी। तो यहाँ बैठा है प्रधान। आ बैठा है। का भैया प्रधान? नमस्ते प्रधान। का भा दादी, का भा? अरे भैया। कौनो काम का? काम तो बहुत बा। बतावा, बताओ तुम चलाए दिन है के तू प्रधान। अरे का चलाए हो बा, हाँ। बैठे बैठे तो पूरा राशन में माँ कटवा देते। का कहू, तोहरा राशन कट गया? अरे हमारा सारा कट गया। तोहरा कट गया? और का? बताओ तो प्रधान तो हम जिता का किए जब माँ कुल कट जाता है। नहीं, तोहरा राशन कट हमें कबू बताया? अरे आज गए, अरे अंगूठा लगाओ तब बता दे कहाँ को कट गया बा। तू सब आपन अंगूठा से अंगूठा लगाए रहे? अरे कुल भाई गया। कह के आवत है नाई लाग। राशन कट के बता हार। कट गए होए त भाई में हम का करी बताओ? अरे तो अरे तू प्रधान काम तू ना करो, कौन से करवाए? वोट दे रहा मैं। आपका सब दे रहा तो। वोट दे रहा है? हाँ। जितना मारे वोट ना दे सब कटवाओ। ये हार जा प्रधान चले, लेकिन जितना जने वोट ना दे सबके हम राशन कटवाए दे। अरे हम सब दे रहे हैं। से बिल्कुल बंद करवाए दे। मतलब कि जे वोट दिए बस केहू मराई है, जे ना देवे वो मराई है। बा दूसरा रास्ता बा। कब? 2000 रुपये दे। अरे। बनवाई दे। ये उसका है पैसा लाई ले ठीक बा, बात तो बनवाई दे, हम तोहे 2000 दे। ऐसे ना होते। हाँ। पहले पैसा लिया दे दे। का पता पैसो लेके चला गए तब? तब का करी? हम ले जाब। अब जैसे कट गए, ऐसे ले जा सकत तू। चला आवत। प्रधान दम बेवकूफ समझ ले। देखी हम बनवा ले तो तू बाद में। इतना खर्च किए है, जो तब प्रधान जी चाहे। अबे हमें नायब तो जरूर बनाई जाए। हमार बनवाई दी है। और हमें 4 दिन बाद पैसा मिले के चाहे। 4 दिन ना मिले। हाँ। मुँह कवर ना है, समय लागे। नंबर बता दी। 3-4 महीना बाद जौन हो, अब डीएम छुट्टी चला बताए तब बने। अच्छा, नंबर बोल दे अपन। नंबरवा ना जनता? अरे जाना थी, जा जमाई हुई लिखी रही। चल तो। चला। आओ सुने। का? इतना कहा कतौ पैसा दे दिए प्रधान।